ले है जौन है बकलोला रखा बाटे, आज ही सब्जी बनाई बकलोला के। जेकरे मन होए खइही चाहे जिन खइही, चल खइही बनाई, खइही जे खइही। हे छोटका हे। का? कुछ बात सुनलू है? हम तो नाहीं सुने हैं। अरे जौन उनके फलाने पतोहिया के ना जानलू? नाही भाई, हम तो नाही जानी। अरे वो अपने बुढ़िया से इतना झगड़ा करत रहल, इतना झगड़ा करत रहल ना, बुढ़िया के अलगाए देहले। ओकर ऐसन करतब, ऐसन करतब ना, ओकर बुढ़िया के अलगाए देहले, कुछ ना देले ह। हाँ। हाँ, कुछ देबे ना कइले। हम तो पता ही नहीं पाए हैं। हमार से बुढ़िया ठीक बा कि नाहीं? हमार बुढ़िया ठीक है भाई, हमरे ऊ ऐसन करत तब ना बुढ़िया अलगौले से। भले अलगाए दे, सो ऐसे बटवाई करी नो। हम ऊ मलिछनी एस कतो वो घरे, कतो वो घरे घूम घूम के आवा, बुढ़िया के ना खाना दे, ना पानी दे, ना कुछ दे। बुढ़िया बेचारी उबिया गइल हो, उबिया के ओके अलगाए देहले। हाँ। तो हम तो ना जानत रहे दीदी जानू। मनु अलगौले के कुछ देहला ना, बस खाली एक थरिया देले हा और एक करहिया, एक चौका बेलना, कुछ ना देले। तब तो और गाँव गाँव लुकियात होई ही। उ लुकिया दे, लेकिन हम देखा रही मत रही छोटका, अगर उ आई तो ओके कुछ देहा मत, हम पहिले बता दे, हमरे रहले में आई तो ओके हम तो ढोकरिया के मार के भगाई। कासे इतनी बुढ़िया रोवत रहे, इतनी ओकर दुर्गत कइले कि पूछा मत। अब तो हमहू जा बताए दू, भले करू दीदी बताए दू, हमहू सतर्क रहबे। यही हमसे कुछ आने, हमहू कुछ नहीं देखे देबे। पता नहीं उधरिया जात रहल बल्टी लेके, वो चपाकलिया के खिलवा बुढ़िया निकाल लेले, पनियो ना देत हुआ। पनियो ना। नहीं, जात रहल बल्टी लेके, तो देखे अपने चपाकली पहले भगा देनी दूर दूर आके, कहीं चल भाग, भाग, भाग यहाँ से। बतावल। ओकर कर्तव्यवा ना ठीक है, उ कहाँ से ओके बुढ़िया पानी दाना देई, जब ओके देई राशन बताई, जब ओकर कर्तव्य ना सही है त। हाँ दीदी, चलता ही अब हमहू ऐसे सतर्क रहब। अगर आने यही हमरे घर, पहिले ही हम कह दे, "बहिनी, हम तोहे कुछ देबे नहीं करब।" जब सामान रहा तबो कहता कुल चुक गल और आए गल, हइये ना तो हमारा घरे में ना आने कुछ। हाँ, जब वो आवत ओके देबे न कर। हम रही या मत रही, लेकिन ई दी भुलाया मत, जरूर से ओके भगाए। नाही भगाए देब कि तू भले बताए दू ना, हम सतर्क रहबे। अब उ बहुत आई तो के मीठ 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 बतियाई, अम्मा उम्मा करी ना, तो ओकर हम जाना थी बहुत मीठ बोलनी है। हाँ। लेकिन मालूम है, बुढ़िया भी ई निर्गत, ई निर्गत करत रहे कि पूछा मत। अच्छा छोटका, ई आलू उलू देखत काट ना उ है, सब बढ़िया से सब्जी बना लो। अब हम जात हिला ऊपर, अगर उ आई तो कुछ देहा मत। ठीक दीदी, तू जा, हमें भले बताए दू, अही त हम जवन है हाँ, तो देख कुछ लेबै। देहा मत, नहीं तो ना। बड़ी मालूम है, मीठ मीठ तो सुफलाई, हम पहले बता देते हिला। ठीक बा दीदी। उ ताका झाक में होई। हाँ, हाँ। चला ठीक, हम जाते, तू अपन देहा मत। ठीक बा। चल थई, जल्दी जल्दी छील लेबै, सब्जी बनावे के बा, आलूओ कहीं छीले के। का बहिनी छोटका, का करत हऊ? कुछ नाहीं करत ही, हे जौन है, हे रखा बा बकलोला, आज हमरे घरे में कुछ बा नाहीं। ई बकलोला है बहिनी? हाँ, ई बकलोला है। अच्छा, बोए ओए हऊ का बकलोला? नाही बोए नाही, मोल आए बे कि बोए है, ये हमरे बोए ओए नाही निकले। अच्छा। मोल आए बे। अच्छा बहिनी, अच्छा। छोटका और बतावा। ठीक है बा। तोहार जेठनिया नीक बा? ठीक है, हमार जेठनिया का भाई बे, ठीक त बाहिन। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। अच्छा, छोटका, आज बड़ी सजी उजी हऊ, बहुत नीक लागत हऊ। अरे बहनी, कहिया हम ना सजी रही, हम तो ऐसे सजी रही थे रोजे। सजी रहा तू, भगवान करे सुहाग तोहार बना रहे, तू हमेशा ऐसे जिंदगी भर सजी रहा। काहे, भगवान करे बना रहा ऐसे, तो आशीर्वाद तो दे दू। हाँ। हाँ, चला ठीक बात छोटका बा। कहत रहे ना। हाँ, हाँ, ई बतावा। बकलोलवा तहार नकलवाई लेत हई। हम नकोल लेत ही, तू हमहू नकलवाई लेत हई। तू जिन नकलवावा ने, तू कौनो, आप हैं हम कहत रहे ना। हाँ। कौनो सुनत त नाहीं है। छोटका, हमरे बड़ा भूख लाग बा जानू, एक ही रोटी दे तू खाई ले। आई देख ले जवन है, रोटी आई हिन, हमें बतावा, हमरे घर में खुदै खाए पिए के नाहीं कुछ, हमरे कुछ बटबै नाहीं की है। हम खुदै भूखी बाई। अरे चार ठे लड़कियां हैं, कुछ तो होए ना, इतना ही दे दे तू, खाली बहुत भूख लाग बा। हमरे उतना नाहीं है, इतना नाहीं है, हम लड़कियां का अपनो खुदै खाए धरे के नाहीं है, काव देई तो हम। ए छोटका, धीरे धीरे बोला, कौनो सुन लेही, जाना तू, हमरे घर बहुत झगड़ा हो गया रहा। अरे बहनी, इनके घरा झगड़ा फरा बा, अच्छा जाए, एके बहकाई। अब हाँ देखे जे तो ना हो, हमारो घर से निकाल छोटका, बाहर। जाए दे बहनी, आ जाए, खाना नहीं ना, हम कहत रहे ना, एक कंछुल तेल दे दे तू हमाई, हम चली लाड़ी कुछ खाए ले, बनाई के आपन अपने घर। अरे राम। हे, हे, इनमें तू काहे बैठा ले लू? ए, तू यहाँ का करे अइली रे हमरे घरे? अरे बहनी, आए है ना, हे बकलोला ना कोलत रही, वही हमके नोकलवा है। कैसे डेरा डोलर कलछुल प्लेट लेके बैठल हऊ? ए बहिनी, बड़ बड़वार हऊ, जेठान हऊ, एक कंछुल तेल दे दे, नून दे दे। तोरे तेल ना आउगा? नहीं, ना आइबा। नहीं, हम ना देब, हमरे घर कुछ ना, ना तेल है, ना नून, ना कुछ। अरे ना। दे दे तू। काहे दे देई? तोहार जानत हू हमार बुढ़िया कैसन बा ना। हम तोहके जानत ही, बुढ़िया का से बहुत पहले जानत, तू कैसन हो तोहू के जानत हई। हम बहुत नीक है बहिनी हो, हमार बुढ़िया जलगाय दिए। खाली जानू। मुहवा के चिकन चिकन काम धंधा लागत है, न करत होई घरे में। जंगरा ना तो करिया कहाँ से? तब बुढ़िया अलगाय दे, तब ले पेटे दुख करे। एहन दोनों कैसे? नहीं बहिनी, हम जंगरे खातिर पेटे खाई था, हम खट के खाई। अच्छा, ये बतावा तो काहे बुढ़िया अलगाय देले जंगरे खटल होता? बुढ़िया अलगाई दिहेस कि ना, उ जौन, मतलब कि हमरे जवन हैं, हाँ। कमाई गए हैं। अच्छा। पैसा भेज दिए रहन हमके, हम अब बतावा, लड़के पढ़ के पैसा हाँ, मांगे उनके ना। कुकुर कट ले गल बौरावा ना, सर, वो आदमी के पैसा भेज देई तो उ ना अलगाई देई हैं। अलगाई दिन बहिनी, का करी जाऊँ? आपन गलती ना देबू, बुढ़िया के गलती देबू। ई नहीं कहतू कि हमही अरे बहिनी, आज हमार जरा तो तोह से जरे में फोरा डालत हऊ। जरा लायक तू हैया हो का? ई बताओ पहले, तहार बुढ़िया खराब हो, तोहरे से पहिले का हम आइली, काहे ना हमार बुढ़िया खराब निकल जाए? त ई नाई पाँचों अंगुरिया ही बराबर बा। तोहार सही बात, हमरो सही रहा है। हमार बुढ़िया बड़ी कलडाइन बचन तू। हम कहीं ना जाने बुढ़िया के, तू आज इलू जनू ना, हम तो बहुत दिन से बुढ़िया के देखत ही। बुढ़िया हमने कितना बढ़िया से बहिनी बहिनी दुल्हन दुल्हन कह के बैठावत रह, तो तोहके अपने के जरिया देख के। अच्छा, एक कंछुल तेलवा दई दे बहिनी, झगड़ा जिन करा। हमरे तेल ना हो, ए हम बहिनी। पेरावा बदे। देखा, भूखा खियावे, अपने भले न खाए। अरे जैतू, हमर नाम तो होके ऐसा देखा तो अखिया खोड़राइ गई हमार। तब बा काजल लगौले, अखिया खोड़राइ ऐसा कर तू, कौनो काम ऐसी करवाए दे तू, अगर काम करती तो दे दे तू। इनके जांगर अगर रहलो तो अपने घरे में सास ननद में मिल के ना रहतीन। अच्छा, ऐसन कर जना, तू सब ऐसे रहबू जैसे बनी हो। हमने जैसे ही ऐसा तू सब ना जाबू राने पड़ोसे आना। कब्बो न जाब, इतना हमने के सास हमारे इतना ऐसे रखले हो, हमने सास हमार हाथे पर ले लो, तोरे मतिन अलगिया ना ले, सास के सेवा कराई, उन्हें हमार दिना इहे नहीं रहे, ई हमरो दिना आगे जाए। चला, उ देखब कितना तार दिनवा आगे जात हो। के कहत तार दिनवा नीचे आवा? तू अपने करतब से नीचे आइलू है। अच्छा, नुनवा दे दे, झगड़ा जिन कर, हम झगड़ा करे ना आई। तोरे कमाई में धुआं फुट गल का नुनवा दे? तार आदमी कमाए बहिनी, बात बात पे ताना मारे जात हो तू। तो तार आदमी कमाए गला नोट देले तो का करे हमरे घरे नून मांगे? आदमी हमार देत हो तो जो बुढ़ा लगा दिन ना कर दिन, वही बुढ़िया कुल देत हा, वही महतारी सुनत हा। अच्छा, तो बुढ़िया को कुकुर कटले तो वहाँ लगा देलेस ना? कहो में तोके शर्म नहीं लगल हो? तोहरे शर्म ना आया, तोहरे दुआरे आए मांगे, कछु तेल ना दे पावे। अच्छा, ई बतावा, अगर तोहरे मतरिया के तार भौजैया ऐसे करे तो कैसे लगी? तब जैसे मरचवा लगला तो छर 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 फगबू। मुंह सिकोड़ा मत हमसे। दे दे, दे दे, बहिनी, दे दे, चली, चल। हट, हट, हट। हे देखा, हमें जंतु नाई समझ लो। हमार बुढ़िया अलग कइ दिहस ना, ऐसे नाई अलग कइ देहे बा। अरे, रोज ओकर कूचत रहे। अरे, हे, का करें, हमरे रान पड़ोसन भले हम ना, ही खपस खपस मारा। तोके झूठा ऊपर के मारा, मार रे, मार। हमें जनते नाई। आई रे, मेरे घर में आके शेर बन देखा। अरे, हमारा आदमी का करत जंतु नाई। हाँ, तार आदमी तब बत छुछुआ एक का दिन ऐसे लटकवाई दे भाई। तार आदमी ऐसे लटकवा दे, तो तू का करे ऐसे लटक गइलू? तो ऐसे उड़ा, ऐसे, ऐसे। अरे बहुत बात समझे। आ ये देख, हमार रान पड़ोस कितना मस्त साथ देत हैं, बियाह वैसे ही करब हम। रान पड़ोस सब गरियावला तोके, तोरे करतब पर। तो का गरियावे रे, हमें काहे गरियावे? ए दीदी, हमें सब लगे जवाब नहीं दे जानू। तब का बाल्टी लेके गइलू, तब बाल्टी बाल्टी मरैलू बहरमा। कवन मारेस रे, मार के आए हैं, मरवाए के ना आए। मार के आई ना, तब तो करतब काहे तो छुछुआत हो। अब ज्यादा बोलबा तो के हिस मार के जा। अरे दू मिला पकड़ के खमच दे। दू मिला हाउ। हे दीदी। यही मोटकी का मारे? हाँ, मोटकी है तो खाए हम चढ़ जाए, दतवा मोटकी हमसे मोट बतावा ना, चोराई चोराई खाई खाई के लागत बूढ़ा, तब ज्यादा बोले जी। मोटाई अपनो का ही आज तक कहलू मोटाई कहाँ का? हम ऐसे बड़े ना कबो मोटाई अरे नहीं ततबा जे हमारा बत्तीसिया अंदर चला जाए। मारा साथ में बत्तीसो दांत अंदर चल जाए, उठ ना पाइबू। भतार कमाता यहाँ हीरोइन बन कैसे ऐसे घूमत है। ऐसा बता। देख, सबके एकता अपने घर में बना के रखी, सास, ननद, देवरान, जेठान, सब क्या नहीं पूछत रे, तो नंदियन कहत है, "अरे, हमार जौन बड़की भौजैया बा, बहुत छछुन्नर बा।" तब बा तोहर बुढ़िया का, जो हमार बुढ़िया से पूछ के देखा हमरे बारे में। अरे चल, जैसन है ना, हम कुल जानी था। हाँ, कुल जाना थी तो ककरा अइली हमरे घर में? काहे अइली? अरे, हम ना जान रहे कि हमार पड़ोसन के देवरान जेठान ऐसा ना, तो नहीं, हम अउबे न करे। सोचलू कि चला जेठान देवरानिया के मिला के चली, लब से लेके भगी। भगी। हाँ, नहीं, अब रुका के छुछुआ। नहीं, ये हो। अब छछने नहीं बची, हिस फुट फुट का मारब रे। अरे, मोटकी बचा। अरे, मोटकी। अरे, मोटकी बचा। अरे, अरे, ये हमरे बुढ़िया दे। रही, ये आए रहे हमारे घरे। बतावा, ये देखो। ये देखो, शर्म लगत है, एक ताला मार के भीतर, भीतर ताला मारे। खोल नहीं पड़े। निकाल। अरे, हमार घर है रे। ये दीदी, तो जाता ही ना, अब कहाँ ले जाए? ढकेल। कल अब रोई, अब चलत हई ने, हाँ। चिल्ला, दुनो मिले पकड़ घरा मारत हई ना। ऐसा ना, ए छोटका, तो हम फंसाई रे। नमक दे दे, कदा ही भाग जाई। हाँ। वो सस्ता नमक मिलेला, ये, वो दे दे, ये दे, कदा हाँ, दे, दे, दे। हाँ, चल नमक ले, चल भाग। तेलवा ले। अरे, तेल नहीं, तेल, तेल, मेरा भले, तेल ना हो। दे, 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 माए। हाँ, चल। अरे, डब्बो दे दे, छोटका पैकेट हे बड़का, हे सुना, हाँ। इहे पहिले करतबो कह दियो, का करे इतना हंगामा अच्छा, मचा? पकड़ा, पकड़ा, ले जा। डब्बो ले जाई? हाँ, ले, ले, ले। डब्बो ले जाई? हाँ, तू लेके जो, हम भगवान को दे लेंगे। अरे, लेकिन सब कहत हैं, नून उधार ना खाए के चाही। आज तो समझ में यही से देली कि तू औरो नमक मतिन गल जो। ए बहिनी, ए, सुना, सुना, सुना। हाँ, बोल। उठावा। हाँ। उठावा हो मोटका। उठावा। उठावा हो। आई गो, आवाज आई गो। अरे, मुरी, बढ़ा दे, उठ, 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 बड़का बाबा, ये तो उठ जा दे, उठा, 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 उठा। अरे भाई, कहीं ये काम ना दे। का खा दे? भैंस पहले रे। ए बहिनी, ऐसन करा। हाँ। ई भगवान करे, हाँ। आए रहे, नून तेल मांगे था, भगवान इतना हमें घटित नाई कि है, तहार से नून तेल आने आए रहे। हाँ। आए रहे, देखे तू सब कैसन हऊ, बड़ी नीक हऊ, भगवान करे तोहार देवरानी जेठानी के एकता ऐसे ही बनी रहे। हाँ। हला बहिनी अपन नून हम जात है, जब हमार परिवार नाई काम देता, तू सब कह दिन। अरे हाँ बहिनी, तार हाथ जोती, जा। हाँ, जा, जा। जा। बहिनी, ऐसे ही छैयट बाजे के आज के बाद घरे में हल्ला मत देउ। ताऊ दीदी, ऐसन है, ई अरे, बताओ। आवा ना, एक देखा तो दरवाजा बंद कर ले लोग। पहले हम कह देते, दरवाजा ना बंद करबू तो ऐसे छैयट मचाई, कैसे उ तो गिरल, हम लोग के बेइज्जत कर दे। बतावल, अब हम सब का कही जाए, या फिर जबरी आए के ही बैठ गए तो हमसे का कही एकरे जाए? लाज शरम ना होगा, कैसे सासू से लड़ल लड़त, सास के मारते मारते कर मुँह छूट गल बा। वैसे हम लोग के ऊपर हाथ छोड़ी तो कौन हमने के इज्जत रह जाई, गाँव बतावा? देश में जाए चारों ओरी कहीं तब दीदी। तब वही तो कहते चला जाए, आवा चला, हमने चला जावा ऊपर आवा, वो आई तब दरवाजा बंद कर दे। चला ठीक है।